आप अपनी एक्स के बारे में कुछ बोलना चाहेंगे? दो लाइन की शायरी है, उसको बोलेंगे। बोलिए। जब उसके नींबू थे तो सब उसके पीछू थे, जब उसके आम हुए शहर में बड़े बड़े नाम हुए, जब उसके खरबूजा हुए शहर में बड़े बड़े अजूबा हुए, जब उसके झूल गए तो हम सब भूल गए। का इतना सोचा था खिचड़िया के बारे में, जैसे 13 दिन नहीं नहाया, गांड सिकोड़ के निकाल ले गया, से खिचड़ी ने नहा। जिंदगी रहे तो बहुत खिचड़ी मनउबा यार। ठंडी के क्रांति लड़त लड़त गांड फाट गया है, मकर संक्रांति के हमारे लाड़े पे। कहो भैया यार, पार्टी मना गया रहन हो। सरवन भाई, पार्टी तो कइ लीन जा यार। तो? खर्चो हम कइ देब, ऐसे कोनो बात नहीं ना। हाँ, तो काहे की दिक्कत ये है? दिक्कत यह बर्तन नहीं ना यार, हमारे यहाँ पार्टी करे के मन नहीं ना। अरे, तो हम कुकर ले ठाड़ है ना। अबे भोसड़ी वाले, हम तो सोचेन कि बर्तन के बहाना मनाए के बच जाई, तो सारे लेके खड़ा बाटे बर्तन वो। कहो भैया यार, पार्टी मना गया रहन हो। सरवन भाई, पार्टी तो कइ लीन जा यार। तो? खर्चो हम कइ देब, ऐसे कोनो बात नहीं ना। हाँ, तो काहे की दिक्कत ये है? दिक्कत यह बर्तन नहीं ना यार, हमारे यहाँ पार्टी करे के मन नहीं ना। अरे, तो हम कुकर ले ठाड़ है ना। अबे भोसड़ी वाले, हम तो सोचेन कि बर्तन के बहाना मनाए के बच जाई, तो सारे लेके खड़ा बाटे बर्तन वो। सिंगल लड़कों के लिए कुछ लाइन हो जाए भैया जी। Okay, okay. ये बेदर्द जमाना क्या जाने, ये बेदर्द जमाना क्या जाने, हम रात कैसे सोते हैं और घर घर होती है ठुकाई, हम अपना पकड़ के रोते हैं। फिर भाई। अब क्या होता? हाथ मिलाओ। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। अरे यार सरवन भाई, का परेशान हो यार? चला, अबकी 2025 के पार्टी हमरे तरफ से रहे यार। छोटा सा मेरा जहां है। सरवन भाई, खर्चा सब हमारे, तुका एकदम दिए के रहे बस खाली। इतना चुभने लगा हूँ सबको, छुरा तो नहीं हूँ। लड़ाई हो गई। अरे, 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 काहे के, किस लिए भैया, काहे के लिए लड़ाई हो गई? काहे लिए मर गए रे बे लौड़े? अबे यार, रास्ता पूछो तो रास्ता नहीं बतावत है यार ये। निकाल लिया था। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? जी प्रकाश भाई, हमारे एक इच्छा पूरी करे तो काम 1000 रुपया दे भाई। अच्छा, बोल। हमका 2000 रुपया दे दिया। अरुण भाई, जौन 2024 में मजा रही, उ लागत है यार, उ 2025 में ना रहे यार। गलत बोला तो चप्पल से मारा यार। इतना चुभने लगा हूँ बहुत सबको। दोगला बाटे की। भाग, भाग, जूते भाग। तो नहीं। वीरू भाई यार, हमारा गुटखा नहीं छूटता है। गुटखा नहीं छूटता है? ले यार, मोहे में का दूध लेवा, गुटखा तो छूट गई जब तक हमन के खाए। अबे लावा देखा, हम देखा तो ही। भैया, कै तक का पढ़े हा? अरे ता भैया, बहुत पढ़े हा यार। 15 फलों का नाम बतावा। अंगूर, सेब, अनार। अरे यार, ये तो तीन ठी भवा। अरे यार, एक दर्जन केला होइगा 15। अबे साले। ए भैया, भैया, हिया, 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 हिया। हाँ भा। भैया, लेबा? हाँ, हाँ, आवत ही। ए राजा जी। बहुत पेल दिया। बाबू, 5 मिनट में हम पेल के गड़िया फाड़ देनी, 5 मिनट में हम पेल। तो गाइस, जंगल में घूमत घूमत हम बहुत देर से घूमत ही, हमका केहू नहीं मिला, लेकिन एक लौंडा मिल गया है। इससे पूछबे आज इससे सबसे ज्यादा हीरोइन फेवरेट कौन है, सबसे ज्यादा हीरोइन कौन फेवरेट ज्यादा है? मियाँ खलीफा। मियाँ खलीफा? हाँ, मियाँ खलीफा। वीरू भाई यार, हमारा गुटखा नहीं छूटता है। गुटखा नहीं छूटता है? ले यार, मोहे में का दूध लेवा, गुटखा तो छूट गई जब तक हमन के खाए। अबे लावा देखा, हम देखा तो ही। का संगम, का हाल यार, बड़ा उदास है यार तू। का करी यार, टाइम बहुत गड़बड़ चलती है भाई। अरे यार संगम, जो टाइम था गड़बड़ चलती है, घड़ी हमका दे दिया फिर। कौन है रे? मादरचोद, मारब धुना जी बा तोहर बहिन। भैया माफ कर, हम तुका अपने शादी में नहीं बुला पाइन। कौनो बात नहीं ना यार, शादी में नहीं बुलाए तो कौनो बात नहीं, सुहागरात में बुलाए ला हमका। इतना चुभने लगा हूँ सबको, छुरा तो नहीं हूँ।